नाटक किहे यार। और रहाई को तो ढंग से रहा, नाहीं घर दुआर छोड़ के भाग जा, समझा? भले भवा, तू बुढ़ऊ एक मनई ले। तू मारियो ना है, चाचा के जो भी आई जा तो सीधे जाई। अरे मार डावा, जहर दइ दे, उहे खाइ के मर जाई। तू सबे जौन चाहत हो तो का सबे सब। ये कौन है? हम सब बेच देबे हिस धरे धरे। अब बेचा, देखी के लेत है। हम तोहका बेच डालब। हाँ, तो ये हटाई ले, तू कहाँ लिया के चला आया यार? पकड़ा जिन, बता देते, इतना निर्दयी जिन बने। लाठी मारा, फाट जाबे अब। चुप रहा, कहा आवाज का कि वो लाठी ला तो हम का चुप रहा। इनका हम लाठी में धराए। दुलहिन, हे दुलहिन। दुलहिन। का बाटा, दिन भर चिल्लात रहत है? कहत ही कुछ बना हो, दइ दे तू, बहुत भूख लाग रही है। बनत बा, एक जने ड्यूटी गा हाँ, खइहैं तो फिर खाइ लिहा उनके बाद। का चुक जाए फिर बनाऊ, का लागत है तोहका? दिन भर बैठे बैठे तोरे भारा ही बरा रहत है, करते नहीं एक काम, भूखे लाग रहत है। अब भाई यहीं खा लेंगे तो खाया। का बताई, का जनी केतनी बेर में अइहैं। का जनी कहाँ रहि गए, आइ गए। आइए। हाँ, हाँ। चला खाना खा, हमरे भूख लागी है, कब से लखा नहीं तो का। चला, भूख तो हमरे लागी है। का जनी अबे खाए। हाँ, वह जात तो वहाँ। चला तनिक आराम कइ ली, तनिक तेल लाइके मुड़वा धइ देत वैसे। ये एक ठी रोटी आय, न भाजी बची आय, न कुछ बचा आय, कैसे खाई? चला आवा जल्दी। कतो जाता है का भैया? का कतो चले लागत, बुढ़ऊ टोकत रहत है हरदम। आज काम न भा तोका बताए हम लौट के आई तो। नहीं, हम कहे खनवा बनाए यहाँ। खनवा बनाए ही, जा खा, धर तो है खनवा बनाए। सब चला गए। चलत ही आराम कइ ली, फिर खाब तनी देर बाद। अबे, अउबो न भएन का? जाई खाइ लेई। ये तनिक सकून मिला। ये सूखा रोटी बासी बा। प्लेट ले ली, तनिक अचार ले ली। कहाँ है वो प्लेटवा लेके जात बाटे? का रे दुलहिन, तनिक ई बासी रोटी है, सूखे लिलात ना है, और वो अचार उचार ले। अचार उचार है ना, सब खतम हो गया है, वैसे खाई लिया। बस। बहुत बोरन लागत। बासी रोटी गटई करे ना उतरत, तनिक कुछ दे दे, वही खाए लेई। का करी, एक लोटा पानी लेता ही, बोर बोर खाए ले। अरे दुलहिन, तनिक सूखा रोटिया गटई अटकत है। गटई अटका चाहे जौन अटका, चुमा के जौन है वो खाए ले। और एक झूठ करत है, का हमका नौकरानी बनाए है का? हम रोज माजत रहत? तू लखत रहत दिन भर बर्तन माजी। अरे। गर्मी में बैठे रहा, इस नहीं आए। महाराज जी सब झूठ के बहा देती, जो भी आ जाए। का करी, तनिक अकेले लिलाए ना, कुछु दे दे तू, भाजी ना बची है, कुछु ना, नी बासी रोटी कैसे खाई दुलहिन? जैसे मन का वैसे। ए यार, का भाई बाबू नौटंकी लगाए रहा था, कबो तो हमका चैन से रहाई देवा करा। ए, जौन मिले खाए ले आओ का, कुछ काम धंधा करे के बा ना तो का, अहाय दिन भर बैठे ही रहाई के। तू एक आध दुई दिन का अगर छुट्टी आई थे, तो कम से कम हमार छुट्टिया बेकार जिन करा करा, आराम से रहे देवा करा हमका। हाँ? चला आवा। वही तू मनाई ना। क्या भाई? ये दिन बाकी रहा। हे भगवान, कवन जिंदगी के आज हमार। आज इनका दुइ रोटी भारी बाबा। तो चली गऊ हमका ये बुढ़ाई में इनके सहारे छोड़ के, जेकरे सहारे छोड़ के गया तू। आज उनका दुइ रोटी खियाऊ भारी बा। इनके बरे न जनी का का कीन दुनो जने। आपन सारी इच्छा मार के इनका पढ़ा का बा बाबा? काहे रोवत हा तू? हैं? भैया कुछ ना, आज जौन गति है, दुइ ठी रोटी ठीक से ना मिलती है खाए के। तो तू खानो ना देता हो क्यों? खाना दे दी, कबो एक रोटी, कबो दो रोटी, सूख रहे, बोली तो अगर कह दी कुछ, सब चहेट लेते हैं कि तू बोला जिन, बैठा रहा चुप मार के। भला बतावा, लड़के से कहाँ है, ये सब का बताई हम? अब तोरे पतोहियो का कहा थी? अरे भैया, वो तो और बोला थी। हाँ। ए नहीं ताय, ई जान ले। अरे आजी रही कितना इनका पावे खातिर, कितना व्रत उपवास, कितना पूजा पाठ की, आखिर मिले न। भैया, हम सबे आपन इच्छा जवानी में कष्ट भोगे हैं, हैं? और आज यह बुढ़ापो में हमका भगवान कष्ट दे आए, सबे दुइ रोटी ना खियाए पावत हाँ ढंग से। केस के हैं, समझा? इनके सबके दया नाम की चीजें ना, ना है। कैसे कैसे पाल के इनका बड़ा करे, आज नहीं सब तोका और दुख देता है। ये जितना इनके सारी इच्छा पूरी कीन है, जौन जौन चाहेन तौन तौन हम कीन है। आपन इच्छा मार के इनकर इच्छा पूरी कीन है, पढ़ा लिखा के काबिल बनाए। देखा आज है बुढ़ापा बेसहारा, बाप के झुंटे दुइ रोटी दे में तकलीफ होती है। नहीं, तबे तो तोहार सेवने करता है, पढ़ाया लिखाया, आज वही पे सब तोका सुख देता है। आज हम ये सोचत है। बाबा, तू रोवा जिन, आज ए तोहरे साथे करता है ना, कल इनका जौन औलाद होई ना, उनके औलाद जब इनके साथे करे ना, तब इनके आँख खुले कि हम अपने बाप के साथे का करत रहे हैं। बाबा, तू रोवा जिन। का करी भैया? कल इनहू रोइहें, जब इनके औलाद दुख दे ना, तब इनका पता लागे। इतना कुछ हम बनाए, सब इनके बरे हम काव ना की। हम कुछ ना अपना को करे, हमके हमार एक ठी औलाद है, भगवान हमका बहुत दिन पे दे यार। बेटी, तोहार पतोहिया जौन है ना, वो तो नाकिस इतना है कि पूछा जिन। ओकर कम से कम समझे के चाही कि हमार बाबू हन के हन, लेकिन ओकर समझ बहुत। का कहत है? पतोहिया है नाकिस? तोहार मेहररुआ केतना नाकिस बाटे, उनका पतोहिया नाकिस है। हियाँ घरे घरे आए है पंचायत करे। चुप रहा, कुछ ना हुए, पूछा तू चुप रहा, तू रांड रोवत रहा था कोने कोने बोलाए बोलाए। तू कम नहीं यहाँ। अरे तनी के का तनी के? खनवा पीनवा समय से ना ठीक रहा है। खनवा तू देता है, हम नहीं देता ही। कुछ ना हुए, खाए के सूखा रोटी रही, उहे खात रहे, अचारो ना रहा, कहूँ का अचारो नाही न हुए, बता बताई और का कीन है। जो तू दिन भर में 20 दाईं खाबे करबे, त केतना अचार सिरका खटाई अंटे तोहका बरी। नहीं, हमार पेट नवा हो गया है, मड़ार की। मड़ार है ये है तो है। एक चीज बता देते हैं। तोहका खवाओ बस के बात ना है। तोहरो औलाद होई ना, तो यही तरह तू भगू जैसे बाबा को सताओ। तो हमका जी बतावा, तू अपने दुआरे जा। का होई? जात तो है ये, काहे इतना तंग ना डटिया है? का होई गे? बतिया ए भैया, चुप रह जा। हैं? का बतिया, का होई गे? बतावा। ये नहीं तोरे बाबू, बोलाए बोलाए कोने कोने पिचाल करत हन के हौदे नहीं भरबे आवत है। अरे, इतना कम कम जिन बोला। दिन भर बनवत खियावत रहे, कौन काम करी हम बतावा? अरे, हम जात रहे, बाबा रोवत रहन, उहे हाल चाल ले लागे, तुहे बतावे लागे, तो एमन कौन बतिया है? अरे, इतना नीक होता तो अपने घर देख लेते, अपने घरे खाल चाल लेते, तू हमरे घरे खाल चाल ले आए बाटे। भैया, कहा तही केहू हमरे लगे बैठ उठ जात, तू सबे तोका मारत है एकदम से, कुछ भी बोले लागत है। का गथत रहा था, हमरे समझ में ना आवत। काहे कहानियाँ गथत है? का कहानियाँ गथत है? जौन पूछा है हमसे कहा, इनसे कहा, गौना वाले का बोला, परपंच करत रहा था। ये तोका खवा देंगे, कै दिन खियाइहैं? इनका बोला के रोवत बाटे। अब तू अपने घरे जा, चला। अरे काहे का? और सुन ल्या, ई जौन उब्बुक तुब्बुक आपन धरे यहाँ ना, एमु ओमु चारों कइती फैलाए यहाँ, एका सब हमरे दुआरे सटाए दे। एका आज हटावा, तुरंत हटावा, समझे? समझे? हमरे घरे आवत ना है। यही बहाना आवत है पिचाल करके हमरे घरे। अरे राज, हमसे पूछ के रखे यहाँ। अरे पूछ के रखे यहाँ, तो यही बहाने आई है, नौटंकी कराई है। चला जा, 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 जा अपने दुआरे जा। अरे भैया, राय द्या। एक चीज तो कह देते हैं। हाँ। तू अपने बुढ़वा बाप को ना सतावता जौन ना, एक दिन तोहरो औलाद होई ना, तुहू यही तरह रोक गया, एका बता देते हैं। एक काम करा, अपने दुआरे जा। भाग जा। ये आपन बुक तुबुक जितनी जल्दी हो सके हमारा दुआर खाली करा, हटावा हियाँ से। यहाँ आए भविष्यवाणी बतावे। देख ले। चुप रहा बेटुआ। शराफत यहाँ है। तोरे कहे ना रखे, बाबा कहे रखे हियाँ। हमार घर दुआर आटे, समझा? बाबा कई दिन बिना हाँ। हटावा एका सब। एका आज के आज हटा ले, नहीं ठीक न हो, हम बता देते हैं। कहा तही रखे, हाथ रखे रह दे, हम कहे यही काहे अरे दुआर हमका खाली करवावे के बा। चला, जा। बैठा आराम से। तू सबे केहू से भल ना रहबे का जान ले। ना रहा। तू बहुत भल बाट्या। भल ना रहा। ऐसे दुनिया में बेटवा पर आए कि अपने बाप के जौन अटे खाना तक के ना देता है। दिमाग खराब। का बा, बहुत बरबरात आवत हा। आ काहे केतना उदास हा? का बताई माई? हाँ? रवि ना है ना? हाँ। रवि जौन अटे अपने बाबू का खाना एक पीना देते ना है, एक रोटी भी ना मोहताज कर दे हैं। हाँ। माई रोवत बैठा रहन जान ला। हाँ। कैसे कैसे औलाद आए कि अपने बाप का एक रोटी नहीं दे पावत आए। अरे बेटौना, बेटौना मेहरबा ना दिया। माई कबो एक सूखी रोटी देता है, हाँ। कबो अचार देता है, बतावा सूखे बेचारू के ई दिन देखे के पड़ता है। का माई बताओ? हाँ। काय रवि बहुत दिन हाँ, परिश्रम के बाद पैदा भइल बा। बहुत देवी देवतान पूजा पाठ जोग टोटका बहुत की, बहुत दिन जने परिश्रम केहन तबे मिलेन है। आई बुढ़वे के बनमावा कुलिया ये अबे का के है यहाँ? माई, हैं? ई जौन रविवा है ना, हैं? ई कई जेका सामान पूरा टाल लइ जा आज का आज। चला हम देखी तो कैसे कहे उनका राटा की बुढ़वा कहे। कराई छन कहन। चला ता। इनकर बनवा आटे जौन हटावत, हाँ, बे सब बुढ़वई के आ। कहाँ गए? कहाँ गए बोलावा तो उनका? बाबा। हाँ भैया। कहाँ गए रवि बोलावा? और उनका मेहरारू कहाँ गए? का भा? अब तो सब तोहरा है। हाँ। इनकर का बा बनवा जौन हटावे के कहत ह? न घर बनाए है, न दुआर बनाए है, न सर सामान बनाए है। कितना तपस्या के है तनका पाए, ऐसे कुमूत पूत होए के चाहे। का करी हम, अब ना चलती है। ओ, हमरे आगे आवे। का बनाए है? का वहाँ चरचरात है? का वहाँ बनाए है जौन तू हटवावत है? आ इनका काहे केतना दुखदाई देहे है? का बनाए है? का दुख है? काहे के ना दुख? कुछ दुख ना बाटे। हाँ, ओकर तोहरा ज्यादा काहे? मजा हाथ लग जा, इनका खियावा। हम सब लेबो करब, तो हम खियाबो करब। हाँ, ले जा, तू ले जा। तू बहुत तेज है। हम तेज है। चचुरुआ धई के बहिया दे। भैया, तू सब के जानू, चुप रहा। यहाँ काल के हैं, कानून करे कितना तपस्या के हैं, तो इनका पायन है। झगड़ा लगा के का हो गया? का बतिया है? चुप रहा भौजी, कहे तू। तू कहे कैसे कि उठा ले जा सामान। हाँ भाई, दुआर खाली ना खाली होई। काहे ना होई? ना खाली अरे होई। हम सब उठा के बहाई दे। हम कहे यही रखे बरे, तो तू काहे बरे? तुहिन बढ़ाए यहाँ इनका सबका। हाँ। अरे बढ़ाए का है, अगली बगली घरे कहे न परिवार है तो वहेन का के तो गए रहेन। धरे धरे ऐसे कहीं यही हम आया। हाँ, जैसे तोहरी की ना। हाँ। इतना दिन से ना कह देन कि हम आया। ना, अपन ले जाइए सब। ना ले जा। सब हटे। एक कौन हटे? सब हटे। एक कौन हटे? हम सब बेच देबे ही धरे धरे, अब बेचा देखी के लेत है। हम तोहका बेच दे। हाँ भैया, हटाई ले, तू लिया के चला आया यार। अकड़ा जिन बता देते, इतना निर्दयी जिन बने यार। लाठी मार, फाट जाबे अब। चुप रहा, कहा तही। का कि बोल लाठी ला तो हम का चुप रहा। इनका हम लाठी में धरा दे। दोपहरिया में तनिक सोचा था कि आराम करे तो दो ही बुढ़वा मारे यहाँ नरक कहे यार। अच्छा तू जा, जा, गोवा, समझा? जा, गोवा, जा। जा ए भैया, जा। क्यों न हो? तो रकम तू जा, तोहरी, तोहरी नहीं हो। आपन तो सिरजे रहा है, चिक्कन कहे रहा है, दूसरे के दुआरे गांजे रहा है, गंधवाए रहा है। तोहर दुआर ना हो। अरे, का बनाए? काहे बरे कुल मुदाई पर न करे के चाही। जबरदस्ती नहीं ले। हटाए ले। ए, भैया। बिल्कुल ना हटे। जा तू जा। सुना पहले। सब क्यों? जबरदस्ती नहीं रखे ही। बाबा से पूछ के रखे ही, ठीक है? बहुत जबरदस्ती ना हटवावत ही, प्यार से कहत ही, ओका हटाए ले दुआर हमार। बाबा कह दे, हाँ भाई, हटाए लेते ही। लाठी उठाउ दे, मर जा, तब हटे। जा, जा। हटे ना। अब हम लाई ले, जिन हटावा, जिन हटावा, जिन हटावा। जा तू भौजी, जा घरे जा, जा भैया, जा तू। तू ए बुढ़ऊ सब कर रहा है, तोरा चलते कोटाई। चला माई। जा, जा, जा तू। बहुत मोटवाए है। तोहरे चले ना, तू चला ना, तू मार ले। हाँ? चल माई, इन्हन के मोहे जिन लाग माई, चल। चल। कहा तही चुप रहा, तनिक धरे ना हाथ, काहे बरे तू सबे सब समुदाय पर रोपे रहा, त काहे बरे? तू चाहे जवन करावा, तू एक आध जीव लइ लेबे, तू होइ जा हम ऊँची रही जा। कोने कोने बोला बोला विचार करत रहत है। अरे केहू हमरे लगे बैठ गया त हम विचार करता ही जौन तू सबे करत हा। सौ में सीधी एक बात कह दे, दुआर खाली कह दे बस, हम ये जानी थे और कुछ ना। जैसे अपन दुआर चिक्कन कहे हैं ना, हमरो दुआर साफ रहे। तनी घटावे का कह दे, बड़ी बात लाग गए। खवावे बिना हम आए हैं और अच्छे कह दिन देखे बिना हम आए न वही। बता, बता कहानी। ढेर के नौटंकी जिन करा बैठे बैठे। हमहिन त नौटंकिन करता ही है भैया, हमहिन त नौटंकिन करता ही सब, तू सबे बहुत नीक हा। अरे राम हो। ए भैया। अरे उठबे, नहाबे, खाबे? अरे कहत ही। हाँ। तनी के हमका दवाई ला देता, सुना पहले। अरे राम हो, बैठा। हमरे बुखार बा, ऐसे हमका दवाइया ला देता, फिर जाते कमुआ पा। बहुत तेज है, हमसे उठा बैठ ना जाता है। बुखार उखार ना बा तो का ऐसे लागत है, समझा? और अबे हम काम पे जाते ही, अबे डॉक्टर वॉक्टर के लगे ना जाए पाऊ। अरे दवाइया ला देता तो ऐसे दवा देता जाते, हमसे उठ ना जाता है, एक मारे तो तनी जून भी परा ही। अरे तो का जरूरत है, चल के आराम से नहाए ले, खाए ले, ओकरे बाद फिर परा रहा, आराम करा, बुखार उतर जाए, समझा? आराम के बुखार उतरे, हाँ कि डॉक्टर के दिखाई देबे तनिक तो। देखा, तोका कितनी बार कहि दीन ही कि अगर हम कतौ जात रही तो हमका टोका टाकी अच्छी ना लागत। आराम से परा रहा, बस आराम होइ जाए। काम पे जाई कि तोका डॉक्टर के लगे लेके जाई? समझते हइये ना है। आराम के बुखार उतरे। जब देखा तब वह एक नौटंकी, हमका डॉक्टर के दिखाई द्या, हमका डॉक्टर। ई तोहार रोज रोज के नौटंकी होइ गई बाटे कि डॉक्टर के दिखाई द्या, डॉक्टर के दिखाई द्या। कबो मूड़ पिराए, कबो गोड़ पिराए, कबो बीपी हाई होइ जाता है, कबो बुखार होइ जाए। इतना रुपया ना बाढ़ा बा बाबू हमरे लगे, समझा? कि जब कहा तोहका लेके चली डॉक्टर के लगे, टाइम ना बा हमरे लगे इतना। सुना तो? ए, हाँ। दीदी हमरे फोन किहे रही, बेटौना के बर्थडे है। अजुए? हाँ, एक सेट हमका कपड़ा लेत आया, एक सेट बेटौना बरे लेत आया। संझवा के चले के है। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक। का भैया है, यहाँ आवा। अब का नौटंकी है? का भा? हम ई कहत है कि तोका बर्थडे में जाए बरे टाइम बा, कपड़ा लावे बरे तोहरे पैसा बा, अब आखिर हमरे दवाई बरे तोहरे पास पैसा ना है ना, जैसे अंगुरी पे नचावत यहाँ वैसे तू नाचत है, ये जान ले, समझे? कहाँ तोहरे बोखरवा बा, फालतू नाटक है यार। और रहाई खोए तो ढंग से रहा, नहीं घर दुआर छोड़ के भाग जा, समझा? भले बाबा, तू बुढ़ऊ एक मनई न है। तुम्हारी नहीं जाता कि चूक जाई जा तो सीधे जान। अरे मार डावा, जहर दई दे, उहे खाए के मर जाई। तू सबे जौन चाहत हो, तोका सबे के सब होई जा। पता जाए लगा, तू पंखा पर बैठा रहते। क्या सकूने चाय नहीं देते दुआरे से। अब मुँह बहुत चलत एक तो तोहार। हमार मुँह चलत तो तोहार सबे के बंद बा, जौन तू सबे करत है, अच्छा ना करता है, का जान ले। अब बुढ़ाई जाई मार खावे ना सही है। ये दिन हमका देखे ही बात है। ये सब आज हमरे ऊपर हाथ उठा दे। हमका दवाई। कैला को अपने मन को। आज हमको मार दे, ये हमारे औलाद है। इतना हम सब कुछ कीन ही इनके बरे। माई, भाई। बहुत तकलीफ है, बाबा को देख नहीं जाता। हाँ, बैठा, बैठा, बैठा। का? का? का भा? हमारे बुखार बा, हम जात रहन कामे, हम कहे हमका दवाई लाए दे। बोलत रहन, कहेन हमरे पैसा ना है दवाई लावे के। ओकरे बाद उनके मेहरारू आ, कहिस कि जौन अटे बहिनी के बेटवा के बर्थडे आए, हमका कपड़ा लेत आया, वो कपड़ा लेत आया, जल्दी आए, चले का हुआ है, हम बोल देन कि का भैया, हमरे बुखार बा, दवाई के तोरे पैसा ना है ना। वो कहत यहाँ उनका साड़ी लावे के कपड़ा बा, तोरे हुआं जाए के टाइम बा, हमका बरे तनिको टाइम ना तोरे लगे। हमका ऐसे पकड़े, हमका ऐसे ठेल दे। अच्छा, रोवा जिन, जा। रोवा जिन, रोवा जिन। मनो। चला, हम ले चलते तोका दवाई करा। दवाई ले जावा। हम जाते दवाई करा। हाँ, रोवा जिन। रोवा जिन। करा दे। रोवा जिन। बाबा, तू ये तिनको जिन रो। आज हम ना मरे, आज धरती फाट जाती, हम अरे समाज बाबा। चुप रहा। हम सबे तो इतने तू टेंशन जिन ले। टेंशन जिन ले। रोवा जिन। जाना। आज इतना हम कीन, आज ये दिन हमको देखे के बा। हाँ, तुम्हें सब कीना, तुम सब बनाए रहा। ये दिन देखे का सब कुछ प्रोग्राम करे, होता नहीं। ये हमारे औलाद है, हमका आज हाथ उठा दे, नमस्कार। बहुत गलती करी बाबा, जान ला, वो दिन गुस्सा बहुत तेज लाग रही। ए भैया, तू ये हमारे बिट्टी के ये नंबर बा। हमारे कोई नतिया को फोन कर देते। फोन कर देता है, रोज ही दवाई लाओ मनोज। रुका, नंबर मिला दे, रुका, हम ले जल्दी बाबा से दवाई क्या। फोन कर, हम लगे बैठे हुआ तो अब रोवा जिन। हम तोहका खाना देब, हम दवाइयो करा देब, हमार लड़कन ऐस नाही न, एनकी की नाही। अब फोन कर दे, आ जइहैं बिटिया कि हम ना जवइया, लेकिन का करिए, आज हमार मजबूरी यार। ले नंबर लगाए, देखा घंटी क्या है। रोवा जिन। अस पूत राम करे केहू के जिन। कहाँ लागे? प्रताप के लगे लगावा। वही नाथ गहन लग जान सेवा करे, और जो सेवा करी तो सब उन्हीं के देउ दे। ले बाबा। तो कॉल करने के लिए धन्यवाद। हेलो। हेलो, हाँ नाना। ये कहाँ बाटी? हमका आज मार दे। के आए घर मा? तोरे मामा नहीं। इतना दिन हम कुछ ना बोले, हम कहे जैसे देसु गुरु खा लेत रहे के ना बोले। आज हमरे बुखार रहा हुआ, कहे हमका दवाई लाए जा। लेकिन जौन ते मेहरारू कहिस कि बर्थडे में जाए का है, उनका बरे सामान लावे के पाऊ, ओता बरे टाइम बा, पैसा बा, उहे कई दिन उहे सबका धई ढकेल देन है। हाँ। चला, आवत ही हमने की जाए के भाई। ठीक है। ठीक है, आवा जल्दी, अब हम हियाँ रहब ना, नहीं कतो हम मर बिलाए जाब, कतो चला जाब। बात ना करा, आवत। ठीक। चला ठीक है नाना, जानता है। अम्मा हो, ए अम्मा, रोवा ना, आवत ही बताई। का बात चलत है? का बा? मामा जौना नाना ठेल ओल देहें। ठेल देहें? और का? के फोनवा के ना? वो नहीं, उनके नंबर सारा जौन बगलिया है। मनोज के? हाँ। तो जाबे? चले के पड़ेगी का? चला फिर। जौन मामी है ना, वो ज्यादा उनके कहन चले लागी। चला ठीक है, कपड़ा बदली, ओकरे बाद चला दही। कितना वो है ये बात, चला। वो ज्यादा ही बढ़ गए हैं ना, खवा पिया ना पावत यहाँ ज्यादा वो अब रोबात यहाँ। कम से कम भैया को तो चाहिए। अरे, जब उनके बुद्धि भ्रष्ट कर दे। बुद्धि ना, वो जौन यहाँ, वो कलूटो बहुत गुण के यहाँ। चला, तैयार हो। हाँ, ठीक है, चलते हैं। बाबा, तू परेशान जिन हो, हम जाती दवाई लेके आओ, ठीक है? हम जाती दवाई लेके आओ। हाँ। खाए है कि नहीं? अबे कहाँ सवेरे से बहुत देर में उठे। पहले इनका खाना खाजा बना दे, साफ सुथरा से खाना बना दे। अरे, पहले खाना लेता ही क्या का तू तो? ना, ये बन का दवाई ये लेता हुआ, हमारे बहुत खाए की इच्छा ना बिल्कुल। माई हो। अच्छा, दवाई। चला ठीक है, हम जाती तो डॉक्टर लेके आवे। दवाई लेता से कुछ लेता, इनका दे जा, खाओ ये। अरे, हमसे बैठे ना रहा ऐसा। ओलट जा, ओलट जा, नाइन बैठे रहा है, ओलट जा। अरे राम हो। चुप रहा। हाँ, हाँ, हाँ। रोवा जिन, हम दवाई मंगा देता ही, जौन खाबा तौन मंगा देता ही, नात भी आवत है, बिटिया आवत है, जौन तोहका समझ पड़े उहे के है।